यार ठेकेदार, नलिया में कीड़े बा। कीड़े? हाँ, कीड़े। कहाँ बा? ये कीड़े है? तो का है? कपड़ा के चीट है। अच्छा, कपड़ा के चीट है, हम तो सोचे कीड़े है। कीड़े है। ये बहाना बने बने एक महीने बिताए दे, हम बहाना भी बनवाते हैं, काम कर ढंग से। हे देखा, ठेकेदार ठेकेदार नाहीं रहा, ना तो बेटवा तोर मुँह में डाल दे। हमार लेबरवन आएन नाहीं का बे? इन्हें रोज लेटे भा रहत हैं सा। बतावा, समय पे अउबो न करिहें, पहुँचते मान कहिहें, "ठेकेदार हमका पैसे दे, हमार मेहरारू हमका कड़िया के मारत है।" ऐसे ऐसे लेबर हमका मिल गए। बतावा, एक महीने से एक ही पंचायत भवन देवाल ना उठाए पाएन, ना ही बीम सही से खोद पाए हैं कहीं। मैं पहुँचते मान पैसे मांगी और कुछ ना मांगी। इनके नहीं अगर हमारे साथे रही ऐसे ना, तो हमका अगला टेंडर मिलबे नहीं करे। बतावा, लेट अबे होत हन, 9:30 के ऊपर टाइम होत बा, अबे ना पहुँच पाएन केहू। आवे आज इनका सब बताए थे बढ़िया सब। आज सबेरे सबेरे 4 बजे ठेकेदार हमरा फोन कर रहे हैं, एस गरमान रहा, एस गरमान रहा हमसे, जैसे जना दो कि ओकर मेहरारुआ ओका कढ़ाई में तलत रहा है। तो आज के सरकारी ठेकेदार ना गए, इतना घमंड चढ़ी के, तो हम बिगड़ा ही नहीं जाते पे लगा। यह देखा, सड़वांग ना खड़ा बाटेन, जैसे घास चराई आए बाटेन, एस खड़ा भा बाटेन। चली लेस लगाम करे। उ ठेकेदारो के कुछ बोलत नाहीं ने, ठेली क्या होगा? राम राम ठेकेदार। ठेले के बाद हम राम राम करते हैं। ये बताओ, कहाँ रहे इतना देर से? गए रहे तोरे मेहरारू से मिले। काम में ध्यान ना ने, मेहरारू ज्यादा तोका ध्यान बा। अच्छा बताओ, का करे के बा? ये गड्ढो झारे के बा। गड्ढा झारे के बा? हाँ। तो लावा लवांग, कपूर, तेल, बतासा, फूल, सब कुछ ले आवा, अगरबत्ती उत्ती। यार, एकदम पगला ही है का? भूत ना झारे का, तो वो गड्ढो झारे के बा, झलियो लिए बा हमें। अच्छा। ओका साफ करे के बा। अच्छा, साफ करे के बा। हाँ। तो ऐसे बताओ करना यार, चार के समूह बनावत। मजा ही आवत का तोरे? अच्छा, काम जम बा, ओका देखा। जा करा। झारिये, गड्ढा झारिये आई है। लावा उनके रस के नैये झार दी, और लेबर उनका ना मिले, उ रस के नैये झारे खातिर, हमें मिले रहे उनका। सही पैसे ना दिए, 10 दे दिए बस, 10 उनका हो जाला, बस हटा चड्ढी तक ना आए। अरे, कीड़े, अरे, कीड़े, अरे, कीड़े। वो कीड़े ही है कि और कुछ है? हम तबले काम ना करब, जबले हुआं सटे ना। कीड़े ही है का? तले बैठ के आराम कर लेत बाटी। हे ठेकेदार, हे कीड़े। ई केस बैठ के आराम करत बा? केस हमरे ओरी इशारा देख का कहत बा? जाई लगा देखी एकरे। अबे केस बैठे आराम करते हैं। जैसे एक महीने होई कि बनवा तो हम आराम करते हैं। यार ठेकेदार, नलिया में कीड़े बा। कीड़े? हाँ, कीड़े। कहाँ बा? ये कीड़े है? तो का है? कपड़ा के चीट है। अच्छा, कपड़ा के चीट है, हम तो सोचे कीड़े है। कीड़े है। ये बहाना बने बने एक महीने बिताए दे, हम बहाना अभी बनवाते हैं, काम कर ढंग से। हे देखा, ठेकेदार ठेकेदार नाहीं रहा, ना तो बेटवा तोर मुँह में डाल देब हम। ठेकेदार से बात कर, पैसो न दे। जिन दे पैसे, पैसे खातिर ना मारा ही, तोरे मेहरारू भगा लेगी अब। इन इनका देखा हो, 300 दिहाड़ी पावत, मेहरारू हमार ले जइहैं, लखनऊ तक टिकटो न पउबे दुनो जने। तो बड़का उभा है। ढंग से मेहनत करते, मेहनत कर लिया। पैसे ले रहे तो मुँह बने कूदे उभे, पैसे दे, पैसे दे। टिकटे नहीं बे, टिकटे नहीं बे। चल अब घरे अब आप तू। न जा तो का कर लेबे? ना जाते ना काम करे, बात खतम होइ। ना काम करब तो का कर लेबे? ना बकलैंडा ही है का बे तै? ना बकलैंड बना तो का कर लेबे? भाई, डंडवा वाला मारा, भगबे करबे तू। अच्छा, चला घरे। चला घरे। जैसे कि मेहरारू इनका मारत रहा, घर से मुँह बनाए के आवत है। चला। हम पगला ही रहिए का? ठेकेदार से मस्ती करत हैं। तो चला ठेकेदार, कल अब घाम होइ गया बा। हमका लगता है मेहरारू तो रोज मार के भेजे, तबे तू मुँह बनाए के उबे करत है। तू का जाने हम समूचा ही। चला तो। किरवा ला लिया, हम ठेकेदार डरवाओ राती राती। ए ठेकेदार, ए ठेकेदार। आओ। ई क्या टांगे है? कीरे। एकदम पगला ये का, चीट फीट है, कीरे के बने टांगे, फेंक दे का। रहा दे, हम पहिरे पैंट ओकर। पहनी पैंट। अच्छा ठेकेदार। का बा? कहते हमें पैसे दे देते हैं। का करबे पैसे? यार ठेकेदार, मेरा रोज राती राती के मारत हमें। मारत है? हाँ, जन पैसो ना पावत बाटी। अच्छा ला पैसे आप आए। है रे थैली में। चला ठेकेदार, कोई ना के अंदर ठेकेदार जाओ ना। सरकारी ठेकेदार है, कौनो मजाक में नहीं लेकर।